अरे चाची, चलबू, हुआँ चार मनई लखात हैं। टाइम होइ गया भैया, सब आइ गए। अउ का, 4 बज गया। तो चला फिर। इनके के हम बाबू खुदे देख ले, पूछ ले। अब गिनाए हमरे कहे महा, जात इनके कहे महा, ये कौनो बात या? तो हमार जहाँ मर्जी कहे तहाँ जाबे। अरे चाची, का करे, गिनौबे करे? तो तोहरे घरे न मनई नाहीं जातन, हमरा काम लगावा, इनके काम है, हमका मनई मजूरी मिल जाए। आए भैया, हम तोसे कहे रहे हैं अबकी कि हम तोहार धान चाची लगवा देब, इतना कहे के बादो तोहरा जब लगवाए देइहैं कहे यहाँ, तब का करे जानत हो? काहे बिना, जहाँ पइहें पैसा कौड़ी उहीं जइहें, तू सबे देत ना होबे त का हो जाए? अरे का फ्री में कराई का? अरे पूछ ले, देत होते तोरे कहीं पहले जाते। पैसा देत है तो तोहरे काम तो ना जात लगावे। अब हम ना कर देत, साफ साफ बात यह है। अब तोहरे काम तो ना जात लगावे। लेकिन इनके काम आत, इनके काम पूरा दिहाड़ी देत है, 300 रुपया और समोसा देइहैं और पानी पिए के लायक देइहैं, दू दाई तीन दाई खेत में पानी देत है। तोहरे काम लगावे गावे ना, जब जाते हैं मन के काम लगावे। लेकिन चाची, पहले हमार बतिया सुना। इहे बतिया अगर तू हमका पहिले बताए होती, त हम अंते मनई गिन लेइत। तो तोहका बताए तो तू जबरदस्त, तब हम ना गिनी रहे हैं। ओकर बाद आई गए तो कहीं, "चाची, हमार धान लगवा दे," तो हम कहे, "इनके काम सब चीज खाए के मिले, अब इनके काम जाता है, इनके काम नहीं मिलता, मनई नहीं मिलता तोहरे।" चला चाची, अरे मान ला खाए के लालच। कहो तोहका हम तू समोसा कहे रहे एक जात हो, चला भैया, लगवा ले, हमार आ लागे दे। अरे हमार जबरदस्ती करता है। चला, वो मनई लखत है तो। का हुआ बाबू, तू अउबे ना क्या, खेतों में ही कहीं झगड़ा करता है? अरे झगड़ा का, गिना गिना सब अंते भाग जाती हैं। ये कौन सा हुराटा एकदम हमरे के बिना, तू कहाँ लिया जाता हो? अरे यार, जहाँ पैसा कौड़ी पइहें उहीं जइहें, पैसा देबे नहीं करते तो पैसा कौड़ी काम, गेहूं चाउर देते ही काम हो, पैसे देते ही। सुना, तोरे काम लगावे गए रहे हैं, तोरे बाबू दिन में पानी के ना पूछन, दूनों टाइम धान लगाए, पानी के ना पूछन, इनके काम आ समोसा देइहैं, पानी लाके देइहैं, तो इनके काम जाब, तोहरे काम जाब समोसा खा जात हैं, उहे समोसा। अरे इतना लालच जिन कर, हम खुदे ला खियाउब, हम रहे ना, मान ले बाबू ना गए। नहीं तो तोहरे काम ना जाब, अब इनके काम की ना पैसा दे, पानी पियाई। अब देख ले इनका बोली। बकदाई तू जिन करा। अरे पहली बात बोले ढंग ना आया। इनके बोलाए तो औरे मनई नहीं। इब कहता चल हमरा काम लगावा। नहीं काकी, देखा हाथ जोड़ दे, चल हमार पानी झुरा। अब इनके काम भाई हम गिना ले आई, अब भाई तोहरे काम ना जाए। अरे बयाना ले ले का तू? हाँ, बयाना ले आई। अब इनके काम हम कह दे आई तो हम चला चाची, हमार अरे रुक जा यार, इतना बात थोड़ी होता है। हम पहले सवेरे से मनई गिनवाए तो तू लिया चला जाबे, ऐसे कैसे होए? बयाना लौटा दे, बयाना हम देत है। तू पैसा दे से कम भाई कहत ही। अरे हम पूरा पैसो दे, चाहे हूड़ लिहू, तोका समोसो खियाउब, और का चाही? झगड़ा करे कुछ मिले ना, चला चाची। यार, कैसे मनई खींचा जाए? हमारे मनई कैसे तू लिया चला जाए? हम कहते जहाँ इनके इच्छा कहे हुआँ जाएंगे कमाए कि तोरे साथ जाएंगे। तोका ना जाने चाहिए, पूछे ना इनसे। अच्छा, ये बताओ भैया, अब अही ए जाती हैं, अब दू मनई हमार छटक जाता है, सीधे हमार धान कैसे लागे बताओ? खेत अरे हमरो तो लागे के है। पानी आटे जानत हो। अब तोहार लागे चाहे जिन लागे, हमसे का मतलब बाटे? अरे काकी, इस तरह जिन करा, खाली खेती जिन नाश करवावा। अरे चलो तू। का करे, गिनौबे करे फिर? घरे का करे गिना आया, तोका बोला करे हो तो हमका गिना, तोका बोला करे रहे हैं ना, जब तोरे काम लगा करबे का तू? बाबू झगड़ा करे तू। कौन जबरदस्ती है का? करा झगड़ा, जब ये बात किया कर, हम छोड़ देने क्या? अब देख लिया, ई चढ़ा उतरी लगा दे यहाँ, इनके गलती या। कितना हमार गलती जब मनई गिने है हम तो का करे लिया जात है। अरे तो हम आए इनका सहेजे, तुरंत हमरे साथे चल दिया। हाँ, तुरंत आया सहेजे, हम 4 दिन से जानत हो, मनई जानत हो इनका गिने हैं। तोरे सहूरत से ना जाए तोरे खेते में। हाँ, भले तोहार पतोह गिने रही, मगर तोहार पतोहुआ वैसे बहुत अड़बाज बाटे। ओ काका थी जो कह दे, "चल हमार दुल्हन लगवा दे," कहीं हमार करिया पिरात है, हमार मूड़ पिरात है, हमहू तो जरूरत पड़त है। का भया है हमार पतोह? तोहार पतोह लगावे ना जाता है, और काहे बारे? जाए लगावे, जब कहे रही है तो जा। अब की लगवावे, मान तो हम हर साल के बिरवाही रहे, हम ही बारे हम कहे ना लगावे जाबा, उनके कन जाता है, हम इनके काम लगावे दे। इतना की चाहिए, हमका का जरूरत है करे के, लेकिन हमार पानी झुराई जाए, मोर के तो पानी तोहार झुराई जाए, जा दूसर मनई गिन ले, का हमही नहीं है का? अब मनई मिली है कहाँ से? कहाँ मिली है तो बतावा। अरे गाँव में सब मनई नहीं है ना, हमही नहीं है मनई। अपने दारी क्यों भेज दे फिर? हाँ, क्यों भेज दे? हमार झुराता है। अरे तू ये जा यार, तू का बिने बीच में रंग डावा? अरे हमरे साथे चले बिना तैयार नहीं, ना जाइए यार, तोर साथे एकदम जबरदस्ती है का? जा, हमार धान न, अगर हमार न लाग, तोहरो न लागे। नहीं, सही है ना? ना लागे, हाँ। लागे था भाई हमार। ना लागे। ऐसे ना लागे। हाँ। लागे। जबरदस्ती मनई ना लिया जा सकता। नहीं, हम ना जाए। हाँ। हमरा के हम जाइए, हम जबरदस्ती। हाँ। हम ना जाब भाई तोहरे काम लगावे। चला ही पड़े। हम ना जाब तोहरे काम लगावे भाई, हम कई दिन ना जाब लगावे, ना जाब। काहे? तो बहुत घमंडी बात, यार, ना जाएंगे। चला तू चल, ना जा भाई। हम जा बोले काम लगावे। हाँ, लिया जा, तू ना लगवाबू तो हमार धान ना लागे। हाँ, ना लगवाओ तो फिर के हमारे दौरी आए हैं यहाँ। देख ले, जबरदस्ती आई। बता दिन कि ना जा तोहरे लगवाओ, आज के बजाय भियान लागे धान, कोनो बात ना, ना। पनिया एकदम झुरा जाए, ओहमा फिर से जोतावे के पड़े। चलवा दीन जाए मशीन, अब चलो भैया, बेर होत गया, चल लगाई। हाँ, चला। हाँ, भाई। जा, बेर होत गया, जा लगावा। पहले तू सुन ले। हाँ। तू हिन जाता, इनका सब जोड़े है, देख ले कैसे पलट गई। पानी झुराता है सब तोहरे। देख लिया, सब पानी झुराई गए। धान लागे का ना लागे। होई जा, जा चला, लगावा। भियान लागे। राज आपकी धान में लगाओ। भियान लागे, कैसे ना लागे? और का? ना लगे, ये काम मनई ना मिली, हम बाहरे से लाओ। चल, ठीक है, हाँ, चला, मनई बाहरे से ले आ। चला।